भैया अबे सोवत है। अम्मा, ए अम्मा, ई तो बुढ़िया हिलत डोलत नाहीं पता। अरे, शरीरिया पूरा ठंडा भई है, धड़कन नाहीं चलत। अरे, मजा आइ जाए, चली जाई। घोड़वा तो नहीं पानी होइ गया बाबा। इनका बेटउओ ही कुल रहन, तो कतल कहाँ उठ उठ चला गए। अँखिया नाहीं खुलत, हमें लागत गइन काए। इनकर कहानी समाप्त होई, हमें लागत। चाबिया कहाँ बा? मर गई, टाइट होइ गई है, टाइट होइ गई। एकर मतलब मनई कहत हन, जब मर जात हन, हाथ गोड़ वैसे जैसे रहत वैसे रहत है। इनकर तो फैलते ही नाहीं बा। अरे, धड़कनवा ना चलत, एकर मतलब ये गई न। चाबिया कहाँ बा? बड़की आए न जाए। चाबिया पता न कहाँ होई है। अरे हे बाबा। अबे बताई ना केहू से, माछी उछी ना बैठे। कनवा में सोनवा पहिने है। पहले घरे में एक लूट लेई, पहले घरे में एक लूट लेई। यस, हमार बुढ़िया सही में मर गई। अरे बाप रे, अगर हम रोवे लगे, हम गहना न पाइबे कौ। पर हम गहनवई के लहान कइले प्लान। जाई पहले कइले। आई जा। अरे बाप रे, मर गई हैं। अरे केहू आवत रच के उसी डोलाई देई, जैसे कि गई घर मेहररुआ। अब हम जाई अपन। ए बहिनी के देखा ही नहीं आज हम, लेकिन ऐसा ना करे, चाहे केहू के घटका धरे रहे, आई चोरी करे, लेकिन का करी, अगर न चोराए त, अरे, ई तो बड़ा गहना बाटे, अगर न चोराए त सब हिस्सा बांट देही। अरे, तो वही के वाले खुदे निकाल लेही, तब तो मार देही। चली बूढ़ा के लगन बड़की आवत होई, तब एका चोराए देई हम। हमार भाग्य कितना अच्छा रहा है, आज हमार लहि गए कुल। कुल गहना निसार लिहे, चाबी बांट के देखी तो भाई कहीं नाम हमरे लागे। चोराए ले चाबी। माई के हमरे पता न का होई, बड़की लागत आवत का। पता न का होई गया उनके बेचारन के। हे दीदी, दीदी, आई देखा माई का होई गया हो। आई देखा इनकर हथवा थवा कुछ कैसन लागत है। माई? अखिया उखिया नाई खुलत जानो। अब बैठा दीदी, देखा का होई गया। आई देखा। माई के हथवा गोड़वा कुल पाँच ऐसे ठंडा होइ गवा काहे को? माई के बीपी कम होइ गवा बा। बीपी कम होइ गड़बड़ाइ जाई? नहीं। आई आने, अब्बे आवत होई लेके। टाइट होइ गवा हथवा गोड़वा दीदी, हे दीदी, का होइ माई के? हमरे बड़ा रोवाई आवत माई, का होइ गवा हो? कुछ नहीं होइ गवा बा। कैसे, कैसे हो? एकर हथवा गोड़वा देखा, कुल कैसन बा? वो सही है, चिंता ना करा। कहाँ सही है? हथवा तो देख तू ना, देखा यार, उठत, उठत ना है दीदी। गड़बड़ा जी, जाओ से, चला जाओ, वही हमार तो रोजा में सूरज के दो मिला है, नहीं तो हम बांट ले इनको। कुछ बताओ जी, चला। तू देखा तो खत नहीं, तू चला, हम आवत है, जा। जा, जा, तू देखा, जा, हम आवत है। हे भगवान, लड़की जाने ना पावे, जय भगवान। कुछ नहीं बा? का भा कुल नहीं बा? का भा इतना गहना रखे रही? तू लेहे होबू। हम का करे लेहे रही? चाबी तू लगे लगे बाऊ, हम लेहे है कैसे? तू ही लेहे होबू। कैसे हम लेहे है? चोराई लू का? से। कौन आ चुराए है? तू चबिया लेके तो आई, आउ हम लेके आए हैं। हम चबिया हम हेरत है, पौते नहीं है एको। अभी लेके आओ, कुल निकाल लो पट्टे से कुल गहना। नहीं भाई, गहना इनमें रहबे नहीं की है ना। कैसे ना रहा? नहीं रहा, तू निकाले हो अब तबे कहत हो। चाबी तोहरे हाथे में, हम कैसे निकाले? अबे हम तो माई के लगा रहे, चाबी तोही लेके आओ जल्दी जल्दी आगे आगे। तो हम कुछ पाए ना आए, हमरे आवे पहले तू निकाले होबू। अरे तब का, चाबी वहीं पड़ा, हम निकाल लिए। तब तोहरे जैसे पहली बार तू जैसन चोरावत हो ना, सब जानत है। गहना मिले ना आए माई के, समझ ले तू लेहे हो। हम का करी गहना लेई? हाँ। चाबी तो लेके आओ फटाफट, पहले तो चला ले ले गहनवा, चाबी तू लेके आओ, तोहरे हाथे बा, हमें के कहत बाऊ? चला, एको हम पाए ना आए है, समझ ले। खाली तू बोला इनमें तेज हऊ, समझो। चोरा चोरा धइलू, बतावत हऊ कि जौन हो हम ना जाने। हम एको चीज ना चुराए है। चबिया तू लेके आओ ना। नहीं, चबिया ले पाए कहाँ एको? चुप रहा। एको पाए चाहे ना। का दूसर लाए के हऊ? एक लाए के बाटू, माई तबीयत ना ठीक, दूसर लड़त बाटू अपने में। पहले गहनवा ही इनका ले लूट आएगा। लूट तोहरे आएगा, चाबी लेके दौड़ी, काऊ लपस से ले। अरे जो बाटू है, जो का हल्ला मचाए? ऐसे बटवाई के हो तू, ले ले कुल ढाई लो। भाई, ये जो लोग माई देखत ना है, बालम से तो तू चिल्लात हैं बेमतलब। तू सब इहे जाओ। अच्छा, माई, माई। माई चिंता जिन करे, हम पैसा व्यवस्था कैले है, सुबेरे तो लिया चला, टेंशन जिन लवाई। लेकिन भैया, हमहू गए हैं ना प्रदीप, जो बरेली डॉक्टर ना है प्रदीप मौर्य, हाँ। वो कहे ना कि दवाई जिन दे, उन्हें कोनो बीमारी ना आवे, उनकर जौन कम हो जात, का बोल जात है? बीपी। कहेन उहे कम हवा बाटे, और वो तो खाए प्रार्थना करे भगवान के, और वो अब वो सही हो जाई। तो प्रार्थना भाई तू कर, जानत है ना? प्रार्थना, रास्ता भर प्रार्थना करत का है, और कहेन तो पहुँचे माई सही हो जाए, खाली कहेन पकड़ के ऐसे ऐसे करबा तो अपने आप उठ बढ़ जाए। हे भगवान, माई सही हो जाए, हे ऊपर वाले, माई सही हो जाए हमार, ताकि जौन हो लियाई न जाए पड़े। ए भैया, हाँ? ये देखा माई के या सही होत है, देखा सही होत है माई। का भैया? ये देखा या, अरे माई उठ बैठ ते। का भा? अरे माई तू कब सोए, का हो रहा तो है? माई? पंखे चला दे, पंखे, पंखे। बहुत गर्म है। भगवान, हम भाग जाई, इस पकड़ा जाए। माई ठीक हो? हाँ, ये बड़े का भा रहा? आ देखा। हमें लागल ना। हाँ। वही बीपी वाली बतिये रहे। हमारा भगवान सुन लेते हैं, देखा सच्ची प्रार्थना ऐसे होत है। अरे का, हमारे चाबिया के लिए सर। आ? वो छोटकी आई रही, हमार चाबी आ रही। चाबी, अरे पापा, ये तब जब ये हाल बा तोहार बेहोश काव भाव 2 घंटा बीत जाए, तोहार चाबिये गायब कर देहन। देखा हमार चाबी ले गए। जान लग पर हाँ, हो भैया भी। निकाल लिए हुए। बोलावा। बोलावा, बोलावा उन्हें। भैया, दो जने बोलावा। बोलावा। दो जने बोलावा। बोलावा, यहाँ खड़ी हो दो जने। नहीं, दोनों जने हम बात सुने रहे हैं। अच्छा, एकर मतलब माई, एकर मतलब माई, तू खाली तोहार बीपी कम बा, लेकिन तू कुछ सुनत रहो कुल। हाँ, कानवा थोड़ा मत बंद हवा। बोला दो जने, आ भाई, मनी तरे। अब ये बात हवे। हम सब परीक्षा मा लेत रही, माई देखी जियत मरत है। चलो। परीक्षा ना लेत रही ये सब। तब हमारे ये सब सोचे ना। चलो माई थोड़ा जब होश आई गया, हम ते कहे कि ले चले। माई कुछ ज्यादा तबीयत नहीं खराब रहा। दरअसल तुम्हें बताई दी। हमरे कुछ नहीं भरा है। अच्छा। हम परीक्षा लेत रहे थे। के कर? दोनों पतोहियन के। अरे बाप रे। ई बात माई सही कहत बा। हम ही ना ये बताए रहे। माई कहे कि हमारे कई पतोहिया खूब मानत है। देखा तबे हमारे कुल चाबिया निकाल ली गई हे है। प्रभु, जा सुन लिहा। हमरे कुछ भवे नहीं, प्रभु का सुनी है ना। ये बात बा। हमरे कुछ नहीं भवा। कुछ ना माई भवा बाटे। ए, दोनों पतोह आई है। मतलब का किहन माई? कौन पतोह पहले आ रही? पहले वह, जो पुरियो ना, जब पुरियो बा। अच्छा। वह आई रही है। चाबिये वो ले है। चाबिये वह ले गई। अच्छा, का का बतला का माई का तबीयत खराब बा का? आ देखा, सफाई देवे आई है। का भा? सोचे हुए मर गई। यह सोच के बस चाबी के साथ, बस चाबी ले गऊ है। हम कहाँ चाबी ले रहे माई है, नहीं दीदी ले रही चाबी, कहाँ चला? वो कहाँ ले रहे? चाबी तो ही ले रहू है। हम कहाँ ले रहे हैं? अब जाए दे, बहस करे फायदा ना बे। माई, अब तू अब आँखी से देख ली। हमार कुल सामान है, हम मजे सामान रखे रहे भैया। नहीं तो अब विश्वास हो गया, कौन पतो तो आज चाबी ले गया, कौन सामान चुराए? बड़की सामान ना ले गई है, और छोटकी ले गई बा। अब वही तू मानत रहो, कहत रहो भाई हमार जौन हो बहुत मानित है। बेटा मानत हम सभे के रहे, बस ओका ज्यादा आज तू देख लू ने, अपने आँखी से देख लू ने। बाकी बेटउआ बता, मैं बेटउआ जाने कैसे ही है। जाने कैसे जाए, जब उनके जी बताओ, नहीं बोलाओ कि गलती माने, नहीं तो तो ठीक कहे ना। तो उसी गलती हम सब जात है, अब कह दे उसे गलती माने, ना जाए, जाए ना, सामने गलती माने। चला जाओ, अब हम सब वहाँ चला जाते हैं, कहते नहीं हम पंचायत बटोरा। नहीं, अब पूछे कहाँ के दिन जना दे। पंचायत ना। अच्छा, जाए दे, केहू न मनाओ तू, केहू न बुलाओ तू अपने से। पहले एक बार माई, उनसे पूछे काहे सामान निकाली, का समझ निकाली, तोहार चाबी काहे निकाली? ये दोनों जन यहाँ आवत जाओ, तुझे मार ले गई हम। ए माई, तू बीमार, हम सोचे तू बीमार हो गई ना, ये नहीं आई, चाबी तार छोड़ के ले गई हैं। काहे मामा चाबिये ले गऊ तू? हाँ, ये ले गई ने। नहीं, वो कहाँ ले गई? नहीं ले गई। तू ले गऊ। चाबी तू ले गऊ। ये ले गई ना, काहे कि माई बीमार है, चला। अरे हम देखत रहे हैं। हम कहाँ ले गए? ये ले गए रही ना। अरे हम देखा, हम सोई थोड़ रहे हैं। तू सोचना मरी है क्या? के लेहे रहा था चाबी? हमार चाबी तो वहीं छोड़ रहा हुआ मर के। ये ना छोड़े रही? ना है। यही छोड़े रही, हम ना छोड़े, मैं झूठ पूरा जिन बतावा। अच्छा, सफाई के सब अब कुल चोराउलिन, कहा थन कि मने को गहनो ना आएगा। अब तो वहाँ से लागे, आवाज। माई, अब तू हम कहा था ये जिन रहा है, तू आज सामान तू कुल अपन ले जा, तू हमें लगे चला। यार चला वहीं, ना है तो कह दे कि गलती माने, ना है तो वो चला। वो गलती मनबे करी है। हाँ, तो गलती माने, तो गोड़ धरे, हम सब जात है, ना है तो अरे, तू चला जावा, तू हम सब एक खड़ा हो देखत है। नहीं, नहीं, बैठे। हम सब बैठे, खड़ा हो देखत है। गलती ये ना मानी है, अब बाकी दोनों जैसे गलती बनावत बानी। की? दोनों जने सधी गति नहीं है। यो बात बा। और का, तू का जान? ए माई, तू हमरे लगे जाऊ जिन, हला अपन गहना ले ले। बहुत बड़ी गलती होइ गया, हम माफी मांगत है। देखा। ऐसन हमें नाई करे चाहत रहा, लेकिन देखा, का हमसे का हम ना ले गए, देखा ना। जाए, गलती मान ले ना आपका। चलो माई, हम कुछ लेना ही है, लेकिन तब माफ कर दी हमें। माई जाए दे, कहू जिन से। जाए परिवार। जान जाओ, लेकिन दोबारा कबो ऐसा न हो। ये परिवार घर के मैटर है, जाए माई। अब ले हम ई रखे रहे ना, हमके सोचे माई बीमार है, देखा माई, माई हमार कितनी बढ़िया, अब भाई का दो जने बांट ला, सोचा, इस हम मरे के मान को ऊपर निकाल रहे हैं, सोचा। नहीं, अब तो हमें ज्यादा मानत हो। एक लड़कियों में बियाह करेगा। माई सुनो, ज्यादा मानत हो, तभी तो चला जाए। अब फिर देखा गुस्सा लागत हमारे। अब माई कितनी अच्छा, ऐसे कहा था वो। अबे परदेसों में देख पतो तोहार बा। अरे भाई, ए, उन्हें जाने ना, नहीं, का सोची हैं, इन्हन का सोची हैं? अरे माई, केहू से बताओ जी, बहुत बेइज्जती होए, अब हम माफी मांग ले, अब ऐसन काम ना करब, लेकिन ये गहना हम देब ना, हम ही ले, हम छोट है। अब भाई तोसे छोट भाई बियाह करेगा। केनहू चोराए रहे, इनका नाई का वो अगली रही हैं। वो कहाँ चोराए अरे माई, हमार माई थोड़े ये देखत है कि का करत बा। कहाँ हम सोई रहे हैं? जाए दा। ऐसा किया मुने रहे हैं। चला ठीक माई। तोहे सास वास लेके जात रहन जाए, तू ऐसे उल्टा उल्टा हम ना चोराई ना। कैसे तो आता चला माई। जाते माई माफ कर दू, अब ना चोराई, अब ऐसा गलती ना माई माफ कर दे। माफ कर दे। वही उठा देते इधर हम। जा। भैया देखा नमस्कार, ये कॉमेडी जो पारिवारिक कॉमेडी हो, बहुत बढ़िया कॉमेडी बा। एहमे देखा, आप देखे होबा कि घरे के जौन बहू होथिन, बहुत लोग जी के ज्यादा मानथिन, पता लगा वही जौन हो, जैसे कि आप देखा, ते आप सब जौन हो, न चोरी करे, ना माई के सतावा, अपने परिवार में कायदे से रहे। ई चोरी करे से का फायदा बतावा? परीक्षा लेके पड़त बा, ई काहे कैसे न बतावत बा? ते आज सब कैसन कुछ ना है भैया, चोरी वोरी नहीं करे। तू कुछ कहबा? हाँ, हम कहा भैया, देवरान जेठान सब मिल के रहा, घर में एकता बनाए के रहा, काहे कि ये सास है, ऐसे यही नाते पूरा परिवार मिलजुल के सबको रहा। और पूजा जौनपुर और पंचदीप मोर चैनल सब्सक्राइब करा। अब भैया एक बात और बताई दी, देखा पहले कि इन्हें सब की चाहे भैया घरे में गाँव अगर केहू बीमार होत बा, तो पहले देखा दिक्कत बात भगबा डॉक्टरी के, इनाय को लूट, उनके गहना गुड़िया चक्कर पड़ जाए छन, कभौ बहुत बुरी सोच हो। अगर ई सही बात होते, नाटक न होते, मान ले ई अगर सही बात होते तो इनके सब चक्कर में अगर जौन जान बचे वाला होत, वो चला जाते। भैया ऐसन गलती कभो जिन की है, तो वो सब कुछ बोल दे। बोल। ये हमारी सासू माँ है, मैं इनसे यही कहना चाहती हूँ, हम दोनों को क्षमा करें और हमारे बड़े भाई पंचदीप लोकगीत उनका भी और पूजा जौनपुरी को सब्सक्राइब करें। धन्यवाद। तो देखा, ये हमार जेठान हईन, ये हमार सास हईन, इनके साथ हम वीडियो बनौते रहे। और ये हमार जेठान हईन, ई समझ ले जक हमरे घरे के भरपूर हमें सपोर्ट बा पूरे परिवार के। और ये जवन देखत गई, ये हम चोराए नहीं रहे, ये हमार पारिवारिक मैटर रहा, मतलब परिवार में सब लोग मिल के कॉमेडी बनाए हैं। जैसन होए लाइक सब्सक्राइब शेयर करत जा, कमेंट में बतावत जा, और जैसन भी वीडियो चाहे वैसन कमेंट में बतावत जा, वैसन वीडियो हम आप सबके लावत रहा। धन्यवाद। सबके धन्यवाद। चलो।